अब की सावन में साजनवा बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में साजनवा बोला घर कहिया अइबा ना। बोला घर कहिया अइबा ना हो, बोला घर कहिया अइबा ना। हरियर भयल खेत खरिहनवा, बोला घर कहिया अइबा ना। हरियर भयल खेत खरिहनवा, बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अइबा ना। ई तो हमरे नैहरे से हमरे माई के फोनवा आवत बा। हेलो, के माई? यही मोबाइलिए में से तोर गोड़वा लागत है माई। और बताओ, तै भले है? खुश रहो हमार बिट्टी, खुश रहो। हम ई कहत हई तनी दुई चार दिन के लिए नैहरवा आई जइबे। का करे के माई? बिट्टी, कहत हई ना, तनी दुई चार दिन के लिए नैहरवा आ जाते तो तनी हमरे खेतवा में धनवा वनवा लगवाए लेते, काहे कि हमरे केहू तो लगवैया बाय नाहीं। तोर बाबुओ ना है, तोर भइयो ना है, अब पतोहिया रही उ चली गए नैहरे। काव कहे माई, जब सुनिन धान लगावे के बाद चली गईन अपने नैहरे, काहे त जाए दिहे? बिट्टी, ओकर भयवा आ रहा लियावे खातिर, कहत रहा ओकरे माई के तबीयत खराब बा, और जब हम सुने तबीयत खराब बा त कैसे रोक लेई ओका? तबीयत कुछ ना खराब बा ओकरे माई के। जब जब बोआई कटाई के दिन आवत है तब तब ओकरे माई के तबीयतिये खराब होइ जात है। तब का कह सकी थे बिट्टी, तै तो अपने भौजैया के जनबे करत है कैसन बा। यही मारे न तोसे कहत हई कि दुई चार दिन के लिए नैहरवा आए पइबे। माई, जौन तोर हाल बा उहे हाल तो हमरहू घरा बा। हमरहू घरा केहू धान लगावे वाला नाय बा, खाली हम सास पतोह हई। तै तो जनबे करत है माई कि हमरे सास के घुटना के बीमारी बहुत पुराना है, उ तो कुछ कह नाय पइहैं। यही से हम अपने यहाँ मनई मजूर लगा के धनवा लगवाए लेई, तै अपने यहाँ मनई मजूर लगवा के धनवा लगवाए ले। तब तै ना आए पइबे बिट्टी। कैसे आई? अपने खेतवा में तो धान लगाए नाय पावत हई, ससुररिया छोड़ के नैहरवा में जाई धान लगावे। तै एक काम कर माई, तै अपने यहाँ मनई मजूर लगवाए के धनवा लगवाए ले, आ हमहू देखी जाई मनई मजूर मिले तो वही लोग से हमहू आपन धनवा लगवाए ली। अच्छा माई, फोनवा रखत हई, नमस्ते। ओहमन के हम पतोह हइये ना है कि अपने ससुरारी काम छोड़ के चली नैहरे में धान लगावे। ए दुलहिन, दुलहिन, अहो दुलहिन, सबके खेतवा में धनवा बोआत बा, हमरे खेतवा में धनवा नाय बोआई का? का साल भर बाजार से खरीद के खाए के विचार बा? नाही अम्मा, काहे बजरिया से खरीद के खावा जाई? हमहू लोग के धनवा बोआई। कहिया बोआई धनवा? घर में बाप बेटवा है न, तो कैसे धनवा बोआई? अम्मा, मनई मजूर तो हेरत हई, जनबे करत हू बोआई कटाई के दिन में मनई मजूर जल्दी नाय मिलतिन। खनवा बनाए लेई, ओकरे बाद जाके मनई मजूर देखी, अगर मिल जइहें तो बिहान धनवा लगवाए लेई। तू चिंता ना किहो अम्मा, धनवा जरूर लागी। ये होई कि ना होई, 2 दिन आगे चाहे 2 दिन पीछे, लागी जरूर। तब ठीक बा दुलहिन, तनी ख्याल से मनई मजूर से बात कइ लिहू। का करी, हम चली नाय पाइत, नाहीं हमहीं जाके बात कइ लेइत। खनवा बनाए लेई, जाई तनी दखिनहिया घरे। ओकर अदमिया तो बोआई कटाई के ठेका लेत हिन। जाई दखिनहिया से बात कइके देखी कि ओकर अदमिया धनवा लगाए पइहें कि नाहीं। ए दखिनहिया, दखिनहिया, तनी इज्जत से बोलावा करो। का दखिनहिया? त और कैसे बोलाई? दखिनहिया नाय कही तो दखिनहिया जी कह के बोलाई? दखिनहिया जी कह के बोलावे के नाय कहत है। तू तो जानत हउ कितनी बड़ी ठेकेदार के मेहरारू हई हम। तो तू हमें ठेकेदाराइन कह के नाय बोला सकतू, डायरेक्ट हमार नमुआ लेके बोलावत हउ दखिनहिया। अब यहाँ खड़ी होइके हमार टाइम ना बर्बाद करो, कौने कामे से आए हउ पहिले ई बताओ। ठेकेदार के मेहरारू हउ, अच्छी बात है, कहत हई हमरो तनी खेतवा में धनवा लगवावे के रहा। धनवा तोहरे यहाँ अबहिन नाय लग पाई, काहे कि अबहिन ढेलई के यहाँ लगावे के बा, मलई के यहाँ लगावे के बा, ललई के यहाँ लगावे के बा। ठेका तो बहुत लंबा चौड़ा बा हमरे मनसेधू के। तोहरे मनसेधू के ठेकवा लंबा चौड़ा बा, अच्छी बात है। तोहरे घर के बगलिए हमहू रहित है, तनी हमरहू पर ध्यान देव। बतिया तू सही कहत हउ, लेकिन हमरे मनसेधू के टाइम नाय होई। अगर मान ले उनसे कह सुन के तोहरे लिए टाइमवा निकलवायु लेब, त तू लगवाए नाय पइबू। काहे अइसन कहत हउ? काहे नाहीं लगवाए पाइब? काहे नाहीं लगवाए पइबू, उहो हम बताए देत हई। काहे कि अबहिन रेट हाई चलत बा, अउर तू पैसवा दे नाहीं पइबू। काहे नाहीं दे पाइब? का हमरे पास पैसवा नाहीं बा? अरे जौन सब केहू रेटवा लेत हइन 3000, उहे त तुहू लेबू। देखो, 3000 में कमवा नाहीं चली, 5000 लागी। अगर राजी हो त अपने मनसेधू से कह के टइमवा निकरवाए लेब। का कहू, 5000 चाही? अरे, एक्के बीघा तो हमरे खेतवे बा, अब 5000 तुही चाही। कहे तो पैसवा ना दे पइबू, तोरे बस के बात हइये ना है। नाही, ओतना हम ना दे पाइब, एक्के बीघा तो हमरे खेत बा, अब 5000 रुपयवा तुही के दे देब। रहे दो, तुहे अपने मनसेधू से ना कहे क होई, हम और केहू से कह के धनवा लगवाए लेब। घामे बयारी हमार मनसेधू मनई लगा के काम करवइहें, अब 5000 ना मिली तो काव करिहें? काव लाए के हम्मे देइहें और काव मनई लोग के देइहें? सब सखी पूछे बलम तोर कैसे, सब सखी पूछे बलम तोर कैसे, उ तो धनवा लगावे बनरवा जैसे, कूद कूद लगावे बनरवा जैसे, बनरवा जैसे, बनरवा जैसे। हे सखी सुना बलम मोर ऐसे, हे सखी सुना बलम मोर ऐसे। सब सखी पूछे बलम तोर कैसे, सब सखी पूछे बलम तोर कैसे। ए चमेली, चमेली। के हयू बहिनी, भीतरा आओ। हम हई ललका, और आपन हाल चाल बताओ बहिनी, कैसन बाटिउ? हाल चाल तो हमार पूछो मत, इतना जान लो कि हम बहुत परेशानी में हई। कैसन परेशानी में हयू? अब कैसे हम तुहें बताई, भले सोहू नाय पाइत, इतना जान रखो, साँझ सवेरे सब आइ दुअरिया खाए रहथिन। ऊ कहथिन पहिले हमार धनवा लगवाए देव, ऊ कहथिन हमार धनवा लगवाए देव। अरे कुकुर के नाई सबका खदेरित है, लेकिन तबो सब आए हमरे लोग के पीछे पड़ा रहथिन। अब तू बताओ, तू कौने काम से आए हो? हमहू आए रहे धनवे लगवावे खातिर। तोहार बतिया सुन के तो हमार बोलतिये बंद होइ गए। देखो, सब कुछ कहियो, लेकिन धान लगवावे के ना कहियो, काहे कि तू हमार बहुत करीबी हउ, हम तुहें कुछ कहे ना चाहित। अरे बहिनी, ऐसन ना कहो, हमरे केहू करवैया ना है, यही मारे तोहरे लगे आए रहे। चलो ठीक बा, जब इतना कहते हउ, इतना चिरौरी बिनती करते हउ, तो अपने मनसेधू से कह के तोहरो खेतवा में धनवा लगवाए देब। लेकिन पहिले रेटवा ओटवा जान लेव, काव रेट चलत बा। हाँ, बताए देव, बताए देव आपन रेट, काव रेट तोहार है? देखो बहिनी, सबसे तो हमार मनसेधू लेथिन 5500 रुपया। अब तू हउ हमरे जान पहचान के, घरा के बगलिए रहिबो करत हउ, तो का तुहसे कमीशन लेवे जाए? एक काम किहू, वैसे तो सबसे हमार मनसेधू 5500 रुपया लेथिन, लेकिन जाना समझा में उतना काव लइहें, ना होई तू 100 रुपया कमाई दिहू। और जौन मनई के लइके जइहें धान लगवावे, वही लोग के चाह पानी, नाश्ता, खाना पीना सब कुछ तुहें देवे के पड़ी। अच्छा ठीक बा, सोच समझ के आके तुहें बताए देब। तब जाए के घरा में सोच समझ के आके तनी जल्दिए हमें बतायू, काहे कि हमरे मनसेधू के पास उतना टाइम ना रहता है। कैसे खेले जइबू हो, कैसे खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ना नदी। कैसे खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ना नदी। तू तो जात हयू अकेली, केहू संग ना सहेली। तू तो जात हयू अकेली, केहू संग ना सहेली। गुंडा रोक लइहें हो, गुंडा रोक लइहें तोहरी डगरिया, बदरिया घेरे आई ना नदी। गुंडा रोक लइहें तोहरी डगरिया, बदरिया घेरे आई ना नदी। कैसे खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ना नदी। कैसे खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ना नदी। ए जिज्जी, तैं इहाँ का करे आहे ललका? ए जिज्जी, गए रहे तोहरे घरे, तो पता चला कि तू धान लगावे आहे, तो हमहू तोहरे लगाए आइ गए। सझवा के आइ गए होते हमरे घरे, यही घमवा में का करे आइ गए? जनबे करत है ललका, अबहिन धान लगावे के दिन चलत बा, कितना मनई ठेका लेके हम बैठी है, यही से घरा हम ज्यादा रहित नाही, टाइमवे हमें नाही मिलता। जिज्जी, उहे धनवे लगवावे खातिर तो हम आए है, सबके धनवा लगावत है, तनी हमरहू धनवा लगाए देतिउ। काहे कि तू तो जनबे करत हू कि हमरे केहू करवैया है नहीं, बूढ़ा है, उनके घुटना के बीमारी है, हम अकेल पड़ जाइत है, यही मारे न तोहरे लगाया है। तै तो अपने घर के मनई के नाय है, तो का वही में कहा के बा? जैसे सबके धनवा लगावत है, वैसे तोरो लगाई देब। तै तनको चिंता ना किए ललका, तोरे नाय केहू करवैया बा, अरे जिज्जी हइन, हम लगवाए देब। बतिया तो तोहार सही है जिज्जी, तनी पैसो के बताई देतू का रेट है तोहार। भागा बहुरानी, अगर पैसा कौड़ी बात करे के होए तब तो चली जाओ यहाँ से। तू तो घर के मनई हो, का तुमसे पैसा लेब? देख ललका, तै तो जनबे करत है कि हमरे और तोरे में दतकटी रोटी है, तो का तुसे पैसा ले जाई? जिज्जी तोसे एक पैसा ना लेइहैं, इतना जान रखे ललका। हाँ, जौन मनेवन के पठइब धनवा लगवावे के, वही लोग लेइहैं। काहे कि तै तो जनबे करत है कितना मनई ठेका लेके बैठी है, हम तो लगाए ना पाइब धनवा। यही से जौन मनई पठाई दे, वही लोग लगइहैं, तो वही लोग का पैसवा दे दिए। वह बतिया तो हमहू कहत है तुमसे जिज्जी कि जौन वो लोग धनवा लगवावे जइहैं, कितना पैसा वो लोग के देवे के होई? ए, फिर पैसा के बात किए, तोसे कहे ना कि अगर पैसा के बात करे के होई तब तो यहाँ से चली जा। का पैसा? जौन सब केहू देत है, उहे तहूँ हमरे मनेवन के दे दिए। पाँच मनई पठइब धनवा लगावे के, सबसे लेथिन 2-2 हजार कई के, हर मनई के पीछे, ना होई तो एक एक मनई के पीछे 1.5-1.5 हजार कई के दे दिए। जिज्जी, एक्के बीघा तो हमरे खेत बा, अब पाँच मनई तोहरे लोग के जइहें सब लगावे खातिर, तो 7500 वही लोग ले लेइहें, तो का बची हमार? आह जिज्जी, देख लिए दतकटही रोटी, रहे दे, तुहें अपने मनइवन के नाय पठोए के धनवा लगवावे खातिर, हम अपने हथवे धनवा लगाए लेब।